अरे, हे दुलहिन, दुलहिन, अरे देखत हऊ समय केतना होत है, 10 बजत है, तोहार नींद पूरी ना होत है। आन्ही आइ बा का अम्मा? हाँ, तोहे सपना देखात बा आन्ही आइ बे। का भा, फिर काहे चिल्लात है इतना? अरे बाप रे बाप, कुंभकर्ण भई हईन, इनकर नींदे पूरी नाय होत, हम चिल्लात हई। 10 बजत बाटे, इनकर टाइम नाय होत बा, खाना कब बने, चौका बर्तन सब कुछ परा बाटे है। तो का हमका चिल्लाती है, हमार नींद पूरी ना करे दू। नींद पूरी करत हईन, चला जल्दी करा, चौका बर्तन करा, खाना बनाइ के दा। अरे, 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 तनिको ध्यान नाहीं आवत है। अरे बूढ़ा सोवे दा, अबे 10 बजा है, कौन तार 2 बजे रात बज गया है। फिर जब आऊ फालतू लगाऊ। अब सही बोलते, हमका हमार दिमाग ना खराब करो, ठीक है? हम इतना जल्दी ना उठित, खाना पीना बनावा। जब देखा तोरा निगाह में महीन दिखाई थे, बड़की दीदी ना कह सकतू खाना पीना बनाए ले टाइम से? हो देखा, एक खटिया कर तोरत हईन, बड़की दीदी था बाहरे बाहरे गोरू चौवा देखत हईन। अरे मार बहरे बहरे, कौन काम है बहरे? वो जौन कोयर काट लइहे, कोयर बार दइहे, भैंसे खिया दइहे, बहुत बड़ा काम हो जाता है। खाना पीना ना बना सकती, इतना दिन से हम बना दे, हम बनाए ना पाउब खाना पीना। ना तोहरी के ना बेडे पे ना सोई हैं। उ तो देखत है घामे बतासे लुक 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 दौड़त बा, कोयर काटेस, घास कहिएस, वा गोरू कोयर पानी ना आवत। अब तू बेड रेस्ट लेत हऊ। हाँ, न ली रे बेड रेस्ट का? बड़की तार का छाती फाटत या? दिमाग खराब करे आज नहीं, सवेरे सवेरे सोवहू न देइए चैन से। चैन से सोवत हईन, सोवे टाइम से सो जात है, दिन रात। सोचन कहूँ आनी ओनी आई के कन के बोझ ओझ उड़ गया का, आया चिल्लाती हैं हमरे कपारे पे। जो ना कितना सवेरे सवेरे उठाओ तो ठुनकियाई देतू ना, चलते अपने माई बाबू से बताऊ, अपने नैयरे फोन कई के। जो, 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 देखी तोर माई बाबू का कई लेत हन। अरे हमार माई बाबू जौन कई लिए ना, तू सोचो ना होबू, दिमाग खराब करती है तू बहुत ज्यादा। हाँ, बड़ा लायक तोहर माई बाबू रहन, तोहर रखे रहा होतेन। हाँ, तो काहे तुन तो करू, बाजा गाजा लेके बियाह करे तुन तो करू। अरे पतोहिया हमार बड़ी सुंदर है। पतोहिया आए हमें लाइत देहेस, हाँ, बेड रेस्ट हम अकेले ना आ रहे, दोन बड़ा डीजे उजे लग गए लावा है हमका। हाँ, इन्हें लावे गई रहे। चली हम रात दिन खटी है, सोई के हमें जुड़वावत हई। नाई, खाली ला नौकरानी बनावे खातिर ना तार काम करी, तू का 24 घंटा लेके चाय खड़ी रहे, हाँ अम्मा चाय पी ले, पानी पी ले। हाँ, ऐसे कर तू तो अच्छी लगतू। हाँ, ऐसे करब नौकरानी ना आई, ठीक है? हम तोहार चेहरा देख के थोड़ा जुड़ाब। ढेर बोलबू ना, जान लू बूढ़ा भाई नहीं मारे लगब तो क्यों बचाए ना पाए। अरे बाप रे बाप, ई बिना तो हम बिया के लिया ही तोहार मार तो खाई। कितना बिना ले आया हो? अरे भैया, माफ करा, तू देखे था ये कैसन चढ़ी जात हऊ। हमारी उठाए के डंडा में मारे होई, दो डंडा ना, तू सही रही हो। मार के दिखाओ, एक बार हाथ लगा के तो दिखाओ तू हमका। अब तू हमरे माई बाबू के ना जानतू, नैहरे वाले कितना, हम कितना दुलारी है। तोहर माई बाबू का कहे? एक बार तू हाथ उठाए तो देखा हमरे ऊपर। उठाए तो का करी? उठावा, उठावा, देखी। रहब दुश्वार कइ दे, मारा, मारा। रहब दुश्वार कइ दे तोहर। हमका ऐसे मारा नहीं। रहब दुश्वार कइ दे तोहर। हाँ, दुश्वार कइ दे। हाँ। बड़की दुश्वार करे वाली है, हाँ, वैसे अरे, ऐसन जाने हो तो तोसे बियाह हमें कर अरे, हम जाने हो तोरी सस बुढ़िया है घरे में ना, हम आवत तैयार ना होइत। तो मर जा तू तब आई बुढ़न चा। हमरे बेटवा के करम फूट के तोहरे साथे। करम तो हमार फूट गया है। तू जवन बाटू ये घरे में, देखिए कि सास यहाँ ना सवेरे चाय लेके आवत ही और तू खाली आई जब वो 10 बजे उठावे। एको काम तो होता है तुझे, जैसे तार जंगरा जर के बाटे, आग लाग गई बा। हम आई करे के रहा, तोहे हम का करे लिए आई? हाँ, बड़की आया, हाँ। जा हट के हमरे लगे से। बा भाई बा, मनई कलछुल करत हाथ जरेबी ना। ये सभी आए हैं, कपारे पे चढ़ के सोवत हैं इन्हें। हेलो माई। हाँ बिटिया, का बात हौ? अरे माई, का बात है, का बताई, हमार बुढ़िया हमार जियब दुश्वार कई देबे। अरे काव जियब दुश्वार कई देब, रचकिया बताओ तो, कैसन ओकर औकात हौ, हमरे बिटिया के जिए नाय देत हमरे रहत बे। अरे माई, हम सवेरे 8 बजे उठ गए रहन, कुल काम वाम कई ले रहन, तब हमका चिल्लातिया है। तू काम धंधा कई लेत हौ तब वो चिल्लात बा, बर्रई है क्या रे? अब का बताई माई, हम बहुत परेशान बाटी माई, का करी बताओ, एक बुढ़िया के मार डारी का? बुढ़िया एक कहै न त चार बात कहवा कर, तब उ सोझे रहे। ऐसे बुढ़िया सही न रहे। उ डारे तू पाते, तू उ बुढ़िया जवन हो बिटिया न डारे डारे चले, तू पाते पाते चला। अरे माई, काव करी, बुढ़िया बड़ी तेज ही है। अरे कैसे तेज है? तोहर जवानी शरीर, तू पिछड़ जात हो, ओकर बुढ़ाई शरीर है, उ तोहरे ऊपर चढ़ जात है। नाही, पिछड़ी त ना है, हम पिछड़ा बना। हाँ, पिछड़ू जिन, हिम्मत जिन हारू, हम आपन दूध पिया है, बहुत जबर दूध बा। हाँ माई, सही कहतिया, हम पीछे ना हटब, इनका बूढ़क ना, इनका बूढ़क नाच नचा लेब एकदम से। अरे बिटिया, कहै वाली बात ना है, तू रचके हिम्मत जिन हारा, हमरे रहत बे टेंशन जिन ला, तोहै ना कौनो चीज के न कमी हम पराई देबै। पत्ता कैसे हिल जाए अगर हमार बिटिया बूढ़ा सताए दिहिन त? अरे माई, हमका तुसे इहे उम्मीद रहा, तबे त हम दबी तो बित नाई बूढ़ा से। जो एक बात कहती त हम चार बात सुनाई दी थे। चार बात ना, झोटवा पकड़ घेर्राई देबे करके बड़िए बंद कई के। हाँ, ठीक बा, मरबो करब इनका बुढ़न का, बहुत ज्यादा आगे चलती हैं। आई जा, खाना बनावा, हे करा, हाउ करा, हरदम हमका उकसाए रही सुना पहिले। हाँ माई। खाए के सबसे पहिले ध्यान देवा करा, खाना बनाए के मुँह तोप के मार लेवा करा एक दाएं। अच्छा ठीक बा माई, हम पहिले खाना खाई ली तब और ज्यादा खाबे। हाँ। ए बिटिया सुन, अबे काटे जिन फोन। हाँ, हाँ माई, सुनत हई, बोल। सुन, देख, तोर बाबू प्रधान हैं, उन्हें हैंडल त हम करी थे। अब हमार बिटिया तई पूरा घर हैंडल कर, तब सही रहे। अरे माई, बाबू क पूरा दिमाग को हमरे नंदरवा बाटे। अरे तार दिमाग को तो पौबे ना के रिच्चो। सरबस खाए निर्बस जिन करा, सोई रहा करा, बेड रेस्ट ज्यादा करा करा, काम जिन करा करा, खाली रंग रंग के खावा करा। लेकिन माई, बुढ़िया काम करे कात कात सोवन आ सोवन खातिर त हमका बिगड़त रही। केतना कहाई, बोलबै जिन करा। सुनत है, काट दे रे फोनमा। नाही माई, बोल, सुनत हई। हमी के है ना, दब कर रचक्यो जिन रहा करा, भाई हम जियत है, जवन कुछ होए हम देख लेब। ठीक बा माई, अब दबब ना हम। तनिक्यो जिन दबे, हमार बिटिया हम दब्बे न करे, तई कैसे दब्बे? ठीक बा माई, ठीक बा। हमरे जियत बे, हमरे बिटिया के सास ससुर के हैं। अरे माई, बहुत परेशान करती है बुढ़िया, बहुत ज्यादा परेशान करती है। अरे बुढ़िया चार हिस्सा आगे रहे, जौने बुढ़िया छट्टी के दूध अपने याद करे। चल ठीक हो माई, रखत ही ना यार, बार से कहूँ बुढ़िया सुन ले फिर दिक्कत हो आए। सुन लेत का डेरात हऊ, रखा जा। चल ठीक माई, अब हमार माई परमिशन दई देबा हमका, अब इन्हें सबका हम बताई थे। हरे रुपिया कमाए पिया गहिला तू सहर, एने जवानी हमर डाहत कहर, हो ना त तुहर ले निभा ले लभरवा से हो लभरवा से, घरे अइबा ना बलम जे बहरवा ए दुलहिन। त दिलवा लगा ले ए दुलहिन, ए छोटका। से, ए! घरे अइबा ना का कनवा जरी बना सुनात बा? खाना बनाए के का तार कनवा जरी के बा, हम रील बनावत हई। तू का इतना समझ में ना आवत कि रील बनावत डिस्टर्ब कर दू, इतना अच्छा एक्सप्रेशन देत रहे ना। अरे बहिनी, तोहसे बड़ी है, तोहरे भूत ऊत पकड़े, काहे से बोलत है? बहुत बढ़िया, नाप लेके बड़ा बा। अरे, ई पद देख जात है, कद देख जात है। बहुत आया बड़ी है। बड़ी यहाँ तो हरदम मुड़न पे सुना चढ़ी पहले, का सुनी? खाना बनाए के रखे है, जा खाई ले, बर्तन धोए के रख दू, किचन साफ कर दू। पहले तू ही बतावा, पहले हमार हाथ देखा। ये हमार हाथ बर्तन माजे लायक देखात बा तू का? का तू खेखार के थूक देई तब बे? बर्तन न माजे का करे? हाथ में चक्कर आ जे, बताई देता ही। अरे रची शरम करा, देश दुनिया देखत हो, का कहत बहुत देश दुनिया देखत है। ऐसे बर्तन माजे लायक देखाती तू का? नौकरानी आई तोरे घर ना, तू का बने खियाई, तोर लड़कन के हगाई शौचाई और बर्तन माजे हरदम काम करत रही। जब ससुरे जे आवत है ना, उ नौकरानिये बन के हाँ, तू तो नैहरे में बाटू ना, तार ससुराल ना होई, तू ना कह सकतू, हम करी। हम तो ऐसे कहे है, तबे सोचत है। हाँ, तो ऐसे क्या, तो ऐसे करा ना, हमरे आज का तार जांगर जरिए का? अरे, कैसन बहिनी हऊ तू? कैसन हऊ? जांगर जरिए, तो हमारी कुल जिंदगी करब, तू का करबू? हम का करब? हम तो फैंसी है ना, हम तो नई जमाने की लड़की है, हम काम करे ना जानित। नई जमाने के हऊ, लीलतू ना है, सुनतू ना है। तू हमका लीले ना कहू, ठीक बा? तू ना हमका ना पाल पोस के इतना बड़ी कह दे। अब वो ज्यादा बोलबू ना, तो दबाई दबाई से निपुर जाबू तुरंत है। तोहरे दिमाग ना आवे, तोहसे बोलब बेकार बा। हाँ, तो कह के बोला रहा, बोले खातिर हो, तो अपने चली आ रही है दुल्हन चला। तोहसे बोलत आपन इज्जत गंवावा। हाँ, इज्जत गंवा, बड़ी इज्जत ये है, इज्जत गंवा। पढ़े लिखे बाटे नहीं है। का जानी केकरे कोखी में तू जन्म लेहे हऊ। मन तो ये कहबे तुरंत में रोड दिन निपट जाए। डिस्टर्ब कर दिया है, कितना बढ़िया रील बनावत रहन है। कल उठा नहीं तो। हे छोटकू। का भौजी? एक ही बात कहा था, यही सुनत। का बोला? राजू बतावा कैसे घर चले, हमरे त बहुत टेंशन बाटे। का भा बतैबू? अरे सबेरे से उठी थे, झाड़ू बर्तन पोछा हम करी थे, और तोहरे दुल्हनिया के बनाई दे दे, खाई लेत है, खाई फिर बेड रेस्ट करे लागत मतलब है। दिन भर सोवत काहे मतलब? दिन भर सोवत है, ऐसे घर चले हो, देखी देखा घर बिगड़ जाए कि नहीं, कितना करे जाए हम करब। चला तू टेंशन जिन ले, देखी कहाँ बा, कहाँ बा उ। हम्मे तो लागत ना, तोहू अंदरवा अंदरवा मस्के रहत है, सोई रहे, सोई रहे, और ऊपर से आई है लीपे। अच्छा, तोहे ऐसन लागत बा, तो हम ऐसन कैसे की थे? अब भगवान जाने, बजरंग बली अब थोड़ी नहीं है, तू सीने फाड़ के हमें दिखाई देबा। हमार आत्मा बहुत भटकत बा। चला, अच्छा, ठीक बा। हर मेहरारू अपने मनसेधू क डेरात हिन, तनके लाज लिहाज करत हिन, देश समाज के हमें कैसे रहे के चाहे, नियम के पालन करत हिन। शाम सुबह उन्हें पता रहा, तू कैसन मेहरारू है तोहार की, ओकर संझा सबेरे के नाहीं पता रहत। चला, जरी देखत है ना, काहे ना करत बा, चला। हाँ, कायदे सुधार दे, नहीं तो अपन भइया फिर समझा। ठीक बा, चला हम, कहाँ बा, कौन जगह बा उ? देख ल कहाँ बा, तोहर मेहरारू तू ना जानत हा। चला ठीक बा, चलत है। कुछ भी होए, ई कलूटी खाना बढ़िया बनावत है। हचक के खाएन पेट भर के। बर्तन उर्तन जाए भाड़ में, कानी के जाए बर्तन माजे। हमार माई त कहेन बाटे, बिटिया जौन मन का है तौन करता है, हम साथे बाटी। चलती आराम से सोब, बर्तन उर्तन मजिया जेकरे गर्ज के है। खाए के बाद इतना तेज नींद आवत ना, बस ऐसे बिस्तरा रहे और आराम से सोवा, केहू डिस्टर्ब ना करे। कहो मलकिनिया, कहाँ बा? देखात ना, कौनी ओर बा? अच्छा, या सोई हैं। हे रे, ए, ए मलकिन, ए, कैसन खनवा खालू, बर्तनवा ना माजू? तोहरो सुकून ना ना कि 1 घंटा बेचारी सोवत या सोवे दी। ना इंतजार होत रहा, घंटा सोए के उठे तब बात करी। अच्छा, ई बताओ, जब भौजी बर्तनवा माजे कहीं, काहे माजी ना तो बर्तनवा? अरे तो भौजी के देवर काहे कितना चिल्लाता है रे? भौजी माई तो चढ़ा के बैठाए। तो हमें रेरी मार देता है? हाँ, रेरी मारा। हाँ? तू तो हमारा मान नहीं, दिमाग खराब कर देता है। मुड़ में तो बहुत खसका तो सब कहत है। नदी गाड़ू नहीं तो पहले जा अपन तोन अंदर कर तब आया मारे हमका, बड़का मारे वाला बना हा। तोने चक्कर में जेल पड़ता है, तोन सब जितना निकल ओकर चक्कर में तैयन पर। पहले बता तो काम कहाँ ना करत है, खाली खाए के सोवत है। पहले ही बता, उ कलूटी जौन कहता है उहे मनबी, तो ओकर राखे नदी गाड़ू तबे ते हमार कौनो इज्जत ना करता है। तो राखे को उल्टा सीधा बोलते रे। उल्टा सीधा सारा काम कर। तो तैका काहे कितना कष्ट होता, काम वही करत ही ना, तैका काहे कष्ट होता है? अरे तो काम करे तो बैठ खाए। हाँ, बहुत बैठ के खात ही, खनवा अपने लेके जाई थे, खनवा लेके अलग नाम कर देती, ठीक बा? मतलब खाली खाना खाबू, कुचलबू और काम धंधा एक करबू तू? नहीं, काम करे खातिर ना। तो हाँ, ऐसे ठोकरिया के मार मार के मूड खराब करबू का? अरे, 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 अरे। तो का हम बनाई देब आज। अरे, अरे, अरे। चल, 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 उठ। ते बताओ, आदमी हाथ उठाओ भाई, ते। आदमी हाथ, आदमी मेरे ऊपर हाथ उठा। अरे। उठाओ। वो देखा। तो नीचे आओ पहले, ते नीचे आओ पहले, ते। नीचे खड़िए बस, ते नीचे आओ, ते। कौन तैका डराता है का? तो का हम कौन तैका डराता है का? अरे, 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 अरे। तो हम ही, अब भाई तक हम बोलत ना है, तो बहुत जबर हो जाई का? तो बहुत जबर हो जाई। माई मार, हाँ? माई पटक मारो, सिखा पटक जा मारा। अरे, मम्मी रे, जल्दी आओ, जा करे, मार करे बा। आई तोरे मार डरे तू, माई मारो, आवत के सिखाई पठान जाए मारे। अब मारा, तू कह दे मांग यही। अरे नदी कर। माई मार, मार, जल्दी आ। अरे, अरे, मोरी माई। अरे, मोरी माई। ये नदी कर, हमरे बेटा को काहे ते मारत है? तू आ जाओ, ये कमजोर पड़ रहा का? अरे, दावत देखावत है रे। अरे, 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 अरे। अरे, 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 माई मारत है रे, मुरे माई, माई मारत। अरे, माई काहे मारत है रे? अरे, मारे बापा, देखत है, अरे, एतरिया पार बा। उठ जा, उठ जा, हम यहाँ एतरिया पार बा, तोहर मेहरारू। चल, तो माई मारबे रे। अरे, अरे, तो माई मारबे। तई का मार डरब ले। अरे, कतरिया पार बा है, चल रे। अरे, हम ऐसन जाने होई। तो कहूँ तोर नहीं। बूढ़ो के मार डरब, चिल्ला। अरे रे। चिल्ला, अरे। चिल्ला, चिल्ला। माई मार। अरे बाप रे। अरे बा, भाग रे, भाग। भैया आवा हो। भैया आवा हो, आवा, आवा, तू जने कमजोर पड़ता, तू जने ना संभालता हो। पैदा के रही, ऐसन सिखाए रहो। अरे बाप रे बाप। हाँ, तू कैसे पैदा किया जो नहीं देखा रे माई, कितना बड़ा बड़ा नहा रखे, कुल खचोर ने, ये देखा दे कुछ फुरफार दे। अरे खून निकलत बा, देखा बही न जाए घरा तार। अरे बड़ी माई, तो पूरा हालत खराब कर दे। करे जन्मी रहू कोखिम तू ऐसन। अरे तू कैसे जन्माया है? एक माई से खाए मारत हाँ, भौजाई कायम चलता नदी गड़ भौजाई रखे हाँ। बिना बात के बात नाय, घरे के सोर जिन धोऊ। घरे के सोर बड़ी तार निक घरे के सोरिये बा धोई देत ही बही जाती है। घरे के सोर धोवत हईन, बिना बात के बात ओके इल्जाम लगावत हईन है। तू काहे के भौजाई काहे का माई के समझाए दे ना, तोड़ तोड़ नहीं बाबा है। हाँ, ते तोड़ ना भी रे। कैसे तो आज माई हाथ लगाई बताओ? लगाई, हाथ से लगाई रे। हो देखो। अरे, अरे, अरे। हो देखो। रुक जा, जाए दे। माई है हमार बाबा। ये तो हमार बाबा है। हमार बाबा। अरे मोरी माई। बेटवा। अरे, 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 माई, अरे, अरे। देखा। अरे माई, बहुत। मार, मार, मार। मार एकर तो। अरे माई, भाग चल माई, भाग चल। ओ देखा, बूढ़ा, बूढ़ा देखा, बूढ़ा। अरे, अरे, मेरी माई, मार ना रे। अरे, भाग चल, भाग चल। ए, छोड़ रे माई, छोड़ रे, भाग चल। भाग, भाग। आवा नदी गाड़ू, आवा, माइक लेके आवा, मरवावे आया, माइक सिखा के पठाया, हाँ? इनका कलूटक ना मिल जाना, इनका मार डर जान से। आया माई पठाया, मारा जा, मारा, मरस, मारस काम करे। करब काम खात जाए, बना के देब गरम गरम। नदी गाड़ू लोग मारत हैं दुनू जने मिलके हमका, और कलूटा माई हमका मरवावत यहाँ। चलते अपने माई के बताओ। Hello, hello. हाँ बिटिया। माई हो। बोल, का बात हो, कैसन चुहकत है? हमका ई मोटका मारिस भगवती गाड़ा, ओके माई वो मिलके मारिन, ओके भौजइया चढ़ाए रही मारे खातिर। दामाद जी? हाँ, दामाद निपोरी, मर जाए भगवती गाड़ू। अच्छा, ई बताओ, तै काहे कमजोर पड़ गई, काहे वो तनिया फोड़ी? ओके देखे तनिया निकरी पर तनिया एकदम हमका दबाई दे रहा नदी गाड़ा। मारे हो तो दुई लिया तनिया पचक घोर था, तो टेंशन जिन ले, हम तोरे बाबू क फोन देत हई। अब्बे हम नहीं पाए तो आई दई झरुक नाती के, हमरे बिटिया कैसे मार देहे? हाँ, इतना दहेज दे के बियाह करे, तब हमका काम करे गइया मारे, आज भौजाई के मारे बा नदी गाड़ा, हमका बलबे मारे बा माई हथवा हथवा। अच्छा, ई बताओ, तै मारे कि नहीं मारे? हमहू मारे। मारे होती बत्तीसिये झर के होते। हम मार ना पावत रहन माई, उन्हन दुई मिला रही, हम अकेले रहने। निमहुर गाड़ू हमरे बिटिया के मारे ना, तोरे बाबू चल सही फोन देइत है। हाँ, बाबू फोन दे। हाँ, हाँ, फोन। बिटिया साथ साथ होते का जानी कौन घरे से बियाह कर दिए हैं। हेलो। हाँ, बाबू। हाँ, हाँ, सविता। बाबू। अरे बोलबी, खाली बाबू बाबू करबी। ए बाबू। अरे का रे बोलबे? ए बाबू। हाँ बोल, बतिया का? बाबू, इन्होंने हमका मार डरी है बाबू, बहुत मारे आज दोनों मिला मिल के हमका। हाँ? हाँ। हमरे बिटिया के इतना ऊपर ढाहत बो कष्ट। आई मोटकवा नदी गाड़ा बहुत मारे बा, अपने भौजाई के हम चलत बा, उ कलूटी जवनी आए ना, ओके फंसाए बा बाबू। अरे मोरे माई रे माई, अगुआ सारा हमें फंसाए देहेस। हम ना जानत रहे हमार बिटिया इतने कष्ट में रहे। 7.5 बीघा हमार खेत बेचाए के बियाह करे के चक्कर में। बाबू, अउबा ना तू? अरे हम बेटवा के भेजत हई, ते टेंशन जिन ले बिटिया। ठीक बा बाबू, भेजा जल्दी से ना, हमका मार के फेंक देंगे इनने सब मिला। और बिटिया, तो एक बात याद रखी, जब तक तोर बाप जिंदा बा ना, हाँ। उनकर सबके चलई न देब बिटिया, भले हमार पूरी प्रॉपर्टी बिचाई जाए, लेकिन सारन के बनवाई देब। हाँ बाबू, जल्दी से आवा। नाहीं बिटिया, एकदम हम पुलिस दरोगा थाना कुल उतार देब तोहरे बिदा। ठीक बा बाबू। हाँ। तब तो हम ना डराने ना, हमहू मारे। नाहीं, नाहीं, तनिको जिन डर के रहा करो, तो जौन ससुइया होके धुनिक ना। हाँ, मारे न, खूब मारे न, नेउरा के। दुनिया ही देवा कर। हाँ। हाँ, हाँ। और दामाद जी का रिएक्शन रहा? ओकर नदी गाड़ा दामाद जी ना का, ओकर मोटकवा का भगवती गाड़ा। अरे सरऊ हम लेब, अपने एरियवा में डोलन देब, गोड़वा काट लेब। हाँ, वो नदी गाड़ा भौजाई के मार के हमका पहले मारत रहा कर, चल के बर्तन माज। अरे सारे के हम ना जानत रहे पहिले ऐसन निकर जाए, हमरे बिटिया के जिंदगी खराब होइ जाए, नाहीं तो घरे में बियाह न करे होई। ठीक बा बाबू, चल आवा ठीक, जल्दी हम से। परौं भेजत हई तोरे भाई के। ठीक बा, रखा। रख, रख। अब हमरे भाई का आवे दा ना, जब इनके नदीगण के सबका पता चले कि हम ना, बड़का पापा माला। काहे बेटा? अरे ये नदिया गाड़ा का हमने लड़कियों के मारा था, पगला गया का? को चली देखियो, जना नदी गाड़ू के एकदम से समझाए दी पहले अच्छे से। चलो तो। बतावा, देवाल पोत के पूरा खराब कर दे। अरे हे नदी गाड़े, कैसे हमारे बिटिया को मारे रे? हाँ, हाँ, नहीं मारे, काहे के मारे रे? झगड़ा लगावे चलू गऊ। झगड़ा का लगावे चली, काहे हमारे बिटिया के ऊपर हाथ उठाए? अरे मोरे माई, जेठाउत है तो रे। अरे कैसा जेठाउत, कैसा जेठाउत, बताओ पहले हमारे बिटिया का करे, काहे के मारे? अरे एकरे शरम नाम के चीज बा कि ना रे बा? ना, हमरे शरम के नाम के चीज ना हो। पहले मुंह ढक दे अपन। मुंह काहे ढकी? पहले बताओ, काहे हमारे बिटिया के मारे, हमार बताओ। का रोवत है रे? ए? कौन देखो नदी गड़ो से मारब ना, हमारे बिटिया के छोया ना, काहे मारे रे? पेंटवा पोत नास मन खोई गया। ओ, पेंटवा पोत डारेस। बड़ा निक तार घरे बा। ऐसा घरे में हमारे भैंसियो ना रहती। ए, भैंसियो ना रहती। पोत डारे, पूरा कल जा बिटिया, हमार लिपस्टिक जा उठाला, पूरा लिख डारे। ए, ऐसे ना मन बढ़ाई जात। कैसे ना मन बढ़ाई जात रे? काहे ना बढ़ाई जात? काहे कैसे मारे? जेठाउतेस बा? तो एक टाइम अरे मरे। मरे बिटिया, काहे टकरा बोला धर ना, फोड़ दे, जौन बात झर के बा ना, फोड़ देबे। तोरे इज्जत नाम ना चीज का रे? नहीं, नहीं न रे। हमरे बिटिया के मारे देख कैसे रोत ये फूल फूल मार बिटिया। जब अनवादिया करे तब त माने हा। कौन अनवादी करे भाई? फिर से ना पेंट हो सकत, बड़ा निक तोर घरे बाटे, फिर से ना पेंट हो सकत। जेठाउतेस देखा था, तरबर तरबर लड़ात। तरबर तरबर लड़ात है। हमरे बिटिया के मारे हैं, जब अपने के मरबे ना, जन कलूटी कलूटी बाटे ना, तब पता चले। उठा के पटक दे, मर जाइए का दिन, का जनी। कैसे पटकबी रे? कैसे हमरे के मारे रे? काहे मारे है? काहे हमरे के मारे? पहले बताओ, कैसे पटकबी? काहे मारे हमरे बिटिया का? माई रे माई, ये माया हो। ए माई! माई का करिए तार? माई रे! अरे माई, माई, माई का कनिया परबल बाटी रे ताई। का तोर माई बाप ए, ए, बुढ़िया, काहे हमरे बिटिया काहे मारिस? हमरे बिटिया काहे मारिस? भयो हई, भयो हो। काहे तोर बेटा हमरे बिटिया के मारिस, बता। लड़किया नुकसान के रहा, तो मार कौन नुकसान, कौन नुकसान करे रहा? देवाल वाल ना सकाई ना। अरे, देवाल तक टूट के का? फिर से ना पेंट हो पाए का? नाही ना होए। तू बूढ़ा चलो ए! ए! अबहीं जगवत रहे। अबहीं जगवत रहे तो। अबहीं जगवत रहे, भयो है, भयो है। मार, मार, एकर मन बढ़ गया। जब मार। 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 मार, मार। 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 अरे माई जी। मार। चल बिटिया, नती कारण खाए लेंगे। मार, मार, मार। इतना ये परबल भई जात हैं। पहले आग माई हमें हाथ लगाई दिएस रे। हम मारे वाला थोड़े रहा, जगवत रहे, भयो हो, भयो हो, भयो हो। अरे मनबढ़ है, नैहरे में ना खाली यही कुल केहे बा। सहूर त करे के थोक बा ना, संस्कार भी सीखे ना आइबे। कैसे जेठौते के साथे रह जात है, कैसे देवरे के साथे रह जात है, यही मनबढ़ है। बताओ, एकर बिटिया इतनी बाग झगड़ा जाके लगाए देस, बताओ, ये देखा, देख पूरा रंग नाश। देवाल नाश कइ ना। हाँ? सामान लियावत लियावत मजदूरी देत देत हालत खराब होइ गई। अब आके यहाँ पूरा रंग देस और तनिस का बोल दे गए, झगड़ा लगाई देस। केथो कदर तो कहे ना आइबे, नैहरे में कच्चा खपड़ैला बा, का जाने? कहा तौने पे ऐसन गोरू रहत हन हमरे। अरे, बड़की बनी बा। अरे गा ना हई, हम ना जानत हई। हाँ। हाँ, फेंकत बड़की बड़की। हाँ? चला। चला, ई मनबढ़ है, एकर माई बाप बुला के रहन दा। हाँ, बुलावत है। तुरंत बुलावा। बुलावत है। करे, करे, उठ, उठ सारे। का भैया? तोरे मेहरारू केतना मन बढ़ गई बा। का भे? सारे देख, एक पूरा फारी ना है, शर्ट है, आज हमें मार देस। तोहे मार देस? हाँ। अरे ओकर ई मजाल, तोहे मार देस। अब उधर माइक मारे, हमें मारे, तोहे मार देस। हम सीधा सीधा ही कहत हई, तो ओके लेके अलगे हो जो। अलगे हो जो, हम देखे ना चाहत हई सारे तोके। अलगे, अलगे ना हो, हम सुधार देब आज। एकदम मूड़ खस के कहाँ बा, बताओ खाली तू। तेरा तू ओकर मन बढ़ाए ना है। हम तनको मन ना बढ़ाए, ओकर बा कहाँ, ई बताओ खाली तू। तू ना जानत है कहाँ होइ सकत है, हम बताई तो तोहे तब जनबा। चला आज हमारे तो मूड़ खसकाई देब, का का करेस तोहे लोग के? हमार कॉलर पकड़ के मारिस। कॉलर पकड़ के? माइक मारिस। अरे ओकर इतना ही मजाल, अब मूड़ आए ना काट डाल, ओकर कुट्टी कुट्टी काट दे। गलती कुछ ना रही, तोर बिटिया पूरा देवलिया पेंट कई दे रही। हाँ। वही बिदा हम मार दे, जाए के बताई दे, आज सीधा कॉलर भाई पकड़ के उठाए ले अच्छा, मार। अच्छा। कहाँ बा बस? तू चला ता। उठा। हमने जब करे लगे झाड़ी हमार पूरा। जात हई हम, थोड़ देर बाद। पूरा शरीर हमार हिली जात ओकरे डर के नाते। हर अंग हिली के ओकरे नाते, डर के नाते। हेलो, हाँ माई, जल्दी से बाबू और भैया के भेजा, अब हम ये घर में रह ना पउबे। बतावा नदी गड़े जेठऊ छूतिन ना भयो का, अब हमार जेठऊ तो आज हमका मारिस। हाँ, तू बाबू और भैया के भेजा जल्दी अरे, से। का हो रे? उठ तैं, उठ पहले। का हो? उठ, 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 मोबाइल यार कर, मोबाइल यार कर। अब भैया कैसे तैं मारे है? तोर भैया हमका काहे मारे ने? तैं आ रहा लाइन में। नदी गाड़ी लाइन में आवत है। ये रहा, ये रहा, ये रहा। बोल। काहे भाई तैं मारे के था बिना? काहे तोर भैया मारे, हमरे बिटिया का, हमरे बिटिया के सुने एको बारे? तो जेठाऊ हम ने। जेठाऊ तैं तो काव करी, पूजा करी का? तो जेठाऊ तो मरबे, अब तैं बच। ओ देखा। आ, आ, मम्मी। अब तो नहीं तो। आ, आ, आ। अरे माई, मार गोदी ले, गोदी। अरे माई हो, करते साथ। मार, मार, नदी को। कलछुला साथ। रुक जा। अरे, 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 इतना नंगी मेहरारू कहाँ मिली रे बप्पा रे, मार के तोड़। बताओ, तैं मरबे, अरे, तैं सबके मरबे तैं। हाँ, सबके मारब रे, हमार बिटिया रोवत रहे इतना जोर जोर, तब तैं कहाँ रहे, मर चल, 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 नैहरे चल। नैहरे कहाँ जाई रे, बियाह करे हमार बाबू नैहरे रहे खातिर। तो नैहरे चल। नैहरे कैसे पहुँचबी रे? ई लेके नैहरे चल। हाँ, मोर तो फोड़ फूट जाबे नदी गाड़ू। तो कहो, बुरी माई, माई, मारा था। नदी गाड़ू नहीं तो बराते जइहैं। कपड़ा धोए प्रेस करके रखे रहे, बराते जइहैं। बराते ना इनके, हम इनके माइक तरह ही करवा देब। जा। नदी गाड़ू नहीं तो मारा था इनका। करे के कपड़ा तक फेंकत रे? नदी गाड़ू बराते जाबी तो कपड़ा धो के रखे ना जाए दे बराते तक। काहे ना जाए दे भाई? अरे मोरी भाई, अरे, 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 फाट गया। घबराओ जिन, तो लुगवा हो ना, मैं फाड़ब। अरे नदी गाड़ू एको ठी खरीद के दे रे, हमर माई बाबू दांत फाड़े आहे, एको कबो खरीद के दे, एको लुगरी। अब हम बचबे। तोर ताक लाग रहा, जर जर खाली ये घर है बाबा। हाँ? तो कथा कमी बा बताओ, तो लड़का बच्चा कथा कमी बा तोरे? का बा हमरे बताओ, ई सब साड़ी जो नहीं, सब हमरे नैहरे के साड़ी, तो एको साड़ी हमका कबो देवाए है? खाली तोर माई, तोर भौजी, तोर भैया, खाली हमरे ऊपर। आज तोके कुछ लेना देना बंद, आज तोर खर्चा हम एकदम न देखब। अब भैया भौजी ओरे हम रहब त जो हट ऐसे। हाँ, जो भौजी के राखे ना, तो भौजी के ओरे ना रहबी, भौजी के राखे ना। तो राखे काहे कहे रे? ते राखे काहे कहे? रुक जा। रुका, रुका रहो। मार दे। अरे, अरे, मर जा, काहे से मार दे रे? मर जा, हम तो चाहते थे मर जा। ते हमार का होइए? तो चल, चल, हमार कपड़े छोड़, हमार कपड़े छोड़। कपड़ा। हाँ, ठीक बा। हट, हम अपन कपड़े लेके जात है। हट, दे मारी। नदी गाड़ू नहीं तो दिखाई पड़ी नहीं ना, कुकर वाला मारे अपन के पेट्रोल जौन हाड़ी से निकले बा, अंदर हो जाए। भगवती गाड़ू। भौजी। छोटकू, खाना ला, लेके आइए। लेके आइयो? हाँ। ले भौजी बैठ। बैठ, हाथे मारे ना, उंगली एकदम काम ना करत भौजी। हम खाना वाना ना खाई पाइब अपने हाथे, हमें खाना खियाई दे। तोहार नसीब न बहुते खराब बा, मेहरारू क हाथे तू मार खात है। बहुत मारे भौजी, यहाँ तक हम चला, मार। खाना काहे ना खियाई दे, बड़ी भौजाई महतारी समान हो। हाँ भौजी, खिया दे। एकर नदिया गाड़े के भैंसवा के मोटका खेरत है, कहाँ चला गा भगवती गाड़ा, देखात नाहीं ना। एकर मोटका के ना मिल जाए कि तब बताई। भौजी, ले ले खियाओ, बहुत तगड़ा भूख लाग बा। खा, खा, हम और सोचत है जल्दी से खा, मैं और काम करेंगे। ओ, भौजाई क हाथे से खावा जाता है, तब कहाँ मिला ये मोटकू भगवती गाड़ू? अच्छा। कहाँ है? का है? हमरे हाथ गोड़ ना, हम खाना पीना ना दे सकत, कैसे तू खाना खियावत तोहरे है? हाथ गोड़ खाली मारे पीटे भी नहीं बा। ओ का हथवा जर के बा का, तोरा हथवा सड़ के बा का, ना उठता है? अब काटा, भर जाए नहीं तो भाई। कि रे, हो देखा हमरे सामान खियावत है, तोहरे इतना हिम्मत? का बा खियात है? भौजाई है खियात है, का बा? भौजाई महतारी समान होत है। अरे हमका पता है कितना महतारी समान बनी है तू। हम अपने अंदर अंदर, अंदर अंदर, अंदर अंदर जौन पूड़ी पोवत है ना, का हमका पता ना, ना का? तू झापड़ पता। तुझे का मतलब, हमार भतार चाहे सड़े चाहे गंदा चाहे जौन। बेटवा समझी थे। जितना बेटवा समझती है ना, हम सब खाना ना खियाओ तू। चल, ए! मोटको चल, तै मोटको पहले चल, तै भौजी, तोहार तो ऑपरेशन कराई तो हमें दिक्कत हो जाए तो कहते तो हाथ निकल, दिल निकल। अरे हाँ, कहूँ भौजी हट जो ता, छुआए ना जाए, हट भौजी जो ता। छुआए ना जाए फिर कहूँ। ठोका बेटी। अरे, आए माई हो, अरे ते, यार तब हमका मरवाया थे। अरे माई, अरे भौजी ये, माई कहें तू माई, माई चढ़न ज्यादा हमका मारा थे हरदम, आए, आए, माई, माई जौन कहिए उहे करवा, हो देखा। पुलिस है मारा। मार, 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 गिर बेहोश हो, मार, मार, मार मोटकी, मार जो, मार जो। अरे मोटका मार डालन बा हमका मार। भाई से भगवती गाड़ा मोटकुआ। अरे माई कल के हमका मरवावत यार, माई, ए सब मिले मारवावत। अरे माई ओ, मोटकुआ भगवती गाड़ा मारत बा। साला श्वेता को परेशान करके रख दिए ये लोग बत्ते। यही तो है श्वेता, घर आ गया यार, कोई दिख नहीं रहा है। हेलो। हेलो। हाँ श्वेता, कहाँ हो यार? तुम्हारा बाहर वेट कर रहा हूँ, आओ जल्दी करो। अच्छा ठीक है, आ रहे हैं। जल्दी करो। अरे, कैसन हमरे घरे पुलिस? कहीं हमार भैया त ना बुलाएब का? चली भैया के बताए देई, नहीं त कौनो कांड होइ जाए। श्वेता को फिर फोन लग, आप ही श्वेता हैं? हाँ, हाँ साहब, मैं श्वेता, हमार भैया भेजन का आपका? हाँ, आपके भैया ही भेजे हैं। बताइए क्या समस्या है? अरे साहब, का बताई, कितना समस्या बताई, हमका बहुत ज्यादा समस्या। हमरे ससुराल वाले जवन है ना, बहुत लालची हैं और हमका दहेज खातिर बहुत ज्यादा परेशान करता हैं। चलो देखते हैं, उन लोगों को पीटते पीटते उनका पीठ फाड़ देंगे। अरे साहब, का बताई, हमका जौनी वारी साहब थे, जही ना आवत वही मार के ई कहे, "तार बाप ही ना दे, तार बाप हऊ ना दे, तोर बाप," ई कह रहा, देखो का ना, दहेज खातिर इतना ज्यादा परेशान करता है। और एकदम गाय नियन जैसे नौकरानी काम ना करती, उ तो का नौकरानी से व्यवहार सब अच्छा करत है, लेकिन हमसे वो ज्यादा बेहतर व्यवहार करत हैं। तुम्हारा सरकार हमारी फुल सपोर्ट करेगी। चलो तुम उन लोगों के पास लिया के चलो। अरे साहब, हमार जेठू तो वहीं बैठा, आप देखिन ना का? हाँ, हाँ, वहीं भाग रहा था, वहीं। हाँ, वही रहा, उ तो ज्यादा हमका पड़ता, वो और ओके मेहरारू हमार जिंदगी बर्बाद कर चलो, हम जूते जूते मारते मारते उनका पीठ फाड़ देंगे। चलो तुम। भैया देखा, हम तोरे बराते भाई ना आ सकित भाई, बहुत दिक्कत बा जौन हो। कालिस भाई मेहरारू लफड़ा हो, ये मारपीट, बहुत टेंशन पकड़े दिमाग। अरे हे। का भैया? सारे तोर मेहरारू पुलिस बुलाए बा रे। पुलिस बुलाए बा? हाँ, चल। मनई के ना, चल निकल ले। चल, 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 जल्दी चल। कहाँ है यार? अरे साहब, वो भागत, हम Oh my God, ये है साले, पकड़ो, पकड़ो, पकड़ो। ए, रोक, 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 ए, कहाँ जा रहा है साले? भैया। मोटा रे, अरे भैया। इसमें से तेरा हस्बैंड कौन है? ये मोटकुआ आटे। साले बहुत बीवी को बहुत सता रहा है। अरे, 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 मारा, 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 मारा। अरे बड़ी भाई, बहुत काम लगा। अरे भैया, अरे साहब, मारा रे साहब। ये हमका पुलिस। अरे मोरी माई, अरे मोरी माई, जिन मारा साहब। चलो, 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 उधर चल। अरे भैया, अरे भैया, अरे, अरे, हट, ए, मोटकी, हट। चलो सालो बदतमीजो, तुम लोग यहीं पर बैठो, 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 बैठो। अरे मोरी माई, अरे साहब। साहब, पहले मारा ना खूब। बहुत बनता है। अरे साहब, कौनो गलती ना रही हमार, कौनो गलती ना रही साहब। भाई, अरे साहब, काहे मारा था साहब? बता रही थी कि उसका भाई बता रहा है, भाइयों को हाथ छोड़ दिया। नहीं साहब, पहले वो छोड़े रही। पहले वो नहीं, मेहरारू बदतमीज नहीं, इंसान तुम जैसे जानवर बदतमीज अरे भैया के जिन मारा साहेब, भैया के जिन मारा। अरे, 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 भाई, अरे, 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 साहब, हमने छोड़ दो साहब। अरे, अरे भाई। ए, झूठ बोली। ए, बदतमीज, बैठ। हाँ, हाँ, बोल, बोल। अरे, मुटकी हट जा। हाँ, हाँ, बोल, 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 बोल भाई, बोल। बैठ, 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 बैठ तू। साहेब, देखा तोरे सामने में मारा था। इन लोगों को तो मैं चर्बी ढील कर दूंगा, तुम बोल पहले। दहेज खातिर हमका प्राण पर नहीं साहब, दहेज कोनो बात ना बा। परेशान करत हैं। नहीं साहब, दहेज की बात ना बा। दहेज के कारण अब इन लोगों को चप्पल चप्पल मारना पड़ा। ए साहब, एकरे नैहरे वाले चढ़ाए हैं ई बौरान में साहब। उसके नैहर वाले गड़बड़ नहीं, गड़बड़ तुम लोगों। अरे, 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 ए, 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 हमारे होते हुए तुम साले बदतमीज हो। तुम साबित कर दिए, तुम पुलिस के सामने हाथ छोड़े हो भाइयों पे, तुम साबित कर दिए तुम नीच हो, बहुत हरामी किस्म के, घटिया किस्म के इंसान हो। भाई के नाम पे कलंक है। भाइयों के नाम मारा, मारा साहब, मारा। साला, मारा, मत कीजिए। भाइयों को छूना नहीं चाहिए, बार बार खींच रहा है। अरे, मारी, मारी, आवाज, अरे बाप। ए साहब, हमने छोड़ दे, हमने कुछ करब। छोड़ तब इन लोगों को जेल में ले जा रहे हैं। हाँ, जेल में। नहीं, जेल में, जेल में। नहीं, ए, चुप। खाना पीना ना दे, खाना पीना ना दे, हम सड़ के गंधाई जाए, मर जाए, छोड़ा इन लोगों को बाथरूम बंद करूंगा, सीधी सीधी बात। हाँ। हाँ। ए साहब, बाथरूम में बड़ा बदबू आवत साहब। अरे साहब, मच्छर काट ले, मर गया साहब। चल, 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 तुम लोग चल। ए, जाए दे, तोर चोट जेल चल। अरे जा। चलो आगे। मंगवा ले। अरे जाए दे, गोड़ धर दे, चार दिन में। गोड़ धर दे, अरे जाए, जाए, जाए दे। साहब लग जा। जा नदीगाड़ लोगा, अब तोर सबके चर्बी ढील होए, बहुत मारत रहे भाइयों का, कमजोर देख के हरदम मारत पीटत रहे, हाँ? हेलो। हाँ, हाँ, बिटिया। हाँ बाबू, कहत ही ना। हाँ। जौन पुलिसवा भेजे रहा, बड़ा अच्छा रहा। का भा, तहूँ मारेस का? अरे बाबू, हमका का मारे, बड़ा अच्छा मनई रहा बेचारा, इनके सबके इतना मारे बा, इतना मारे बा, पिठिए उठिए लाल कइ देबा और लइके गा साथे अपने। अरे बिटिया, ये तो चाहतउ रहे। हाँ, हम ये चाहत रहे ना, हम उल्टा इनके सबका फंसाए देई कि हमसे दहेज खातिन, दहेज के चक्कर में हमका मारा। अरे बिटिया, जब तक हम जियत है तो टेंशन काहे लेत है रे? बाबू कब अउबा? अरे हम और तोर माई एक्कै गाड़ी से आवत है। सही में बाबू? हाँ, आवत है, उनकर सबका हवा ढील कइ दे, पहले तोरे बूढ़ा से मिलब। हाँ, बूढ़ा और जेठनिया, हाँ, वो जेठनिया ज्यादा हरामी है। दोनों से मिल लेत है ना, माई तोर तोरे बूढ़ा से निपटे, हम जेठनिया से निपट लेब। अच्छा ठीक बा बाबू, जल्दी से आवा, कहाँ पहुँचा हवे? बस, बस बिटिया, एक्के जगह दर्शन कइ के निकरे। ठीक बा बाबू, ठीक बा, रखा ती, आराम से आवा। ठीक है, ठीक है। डलवाई दे है न जेल में? हाँ, डलवाई देन। चल, ठीक। ठीक बा बाबू। अब हमार बाबू आवत ना, हम जौन दू जनी बची है ना, इनहू सबका निपटाई दी है। अरे मैया रे मैया। अरे भैया, बहुत मारे बा। अरे भैया, हमार तो एक अलंग छटकाए दे बा। हमार तो कमरिया तोड़ दे बा। ऐसन मारे भैया, टीस मारत रहे। एकदम पूरा भैया। हम तो बाथरूम में बंद करे रहा, तै कहाँ रहे? अरे भैया, हम लेटरिन में लेके रहा, पछोरा बंद कर रहा। अरे, तब तो बड़ी अच्छी अच्छी सेंट लेत रहा होबे तै। अरे बाप रे। का करी भैया? अरे मोरी माई। लेकिन आज से अपने मेहरारू जिन बोले। ठीक बा। अरे माई रे माई। ठीक बा। अब फिर लागत दे सोझाए कि न सोझाए, ऐसे मौत होइ जाए। ठीक भैया, ठीक बा। अरे माई हो माई। थाम, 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 थाम। अरे भैया, आराम से। बाप रे बाप। अरे बाप बहुत मारे रे बा। एक चीज हौ। का? अगर भाई भाई एक रही न। हाँ, मेहरारू कुछ न कह पाई। हाँ, एकदम बहुत अच्छा तै समझ गए। हाँ भैया। बढ़ा चल, बढ़ा चल। चला, चला, आवा, आवा। अरे मोरे मैया रे मैया, अरे बाप रे बाप। अरे माई रे माई। बहुत मारे अरे भैया रे भैया। कमरिया एकदम दर्द करत। अरे माई। हट जो। हट जा के सामने से। तोके देखे ना चाही। जेल खावा कैसे लाग? अरे माई रे माई। कैसे लाग हो जेल खावा? अरे हट जा, हट की था। अपने मारत जाबे? अरे अपने मारत जाबे? हटाए दे के, हटाए दे, खुनवा खाओ। हट जा। हट जा। काहे खुनवा, कितना खुनवा बदे खाओ माई रे माई। अरे माई। हट जो तो। मजा ना। ऐसे मत जपो, बगैर सतौबे के हो तो। अरे भैया। अलंग तो छटकाई देहे बा। हथवा, हथवा काँपा जाता है। तूर के ना एकदम काट के बोटी बोटी फेंक देहो तब सही रहा। कमरिया मरिया एकदम टूटी चली जात है। तार कमरिया, तार कमरा है, कमर ना होए। अरे भाभी बोला तेल लगावे। अरे भाभी आवा हो। आवा भाभी थाम ले, भाभिन के चक्कर में तू पगला ना, ओकर राखे है तबे। हट जाई। केतना हमार अलंग टूट गया बा, लेकिन बच्चा उठ गया, इतना तो हम उधर के लेबे तब। सही कहा था, अगर मूड़ खसक लेबी तब। हाँ, आया ना, मैं मजा ना पाया, अब की बोला, अब तो की जान ले, फिर जिंदगी में छूटत जाते। ए मीरू, मीरू रे। अरे भाई, मोटकी जो हट, पंगे से। अरे भाभी बोलइबे रे। ए भौजी। हाँ। अरे जल्दी आ रे। अरे माई रे माई। जल्दी आ। अरे माई, अइसन त कब्बो सारे पटीदारौ ना मारे रहेन रे। जैसन मारवाए बा। अरे बाप रे। कमरिया टीस मारत। अइसन पुलिस कब्बो ना मारे रही। अरे चला, हम तोहरे सब बने खियावत है। हाँ, ये चाहत है कि आज से ताई देख रेख दुनो मिला के। अब ओकर ऊपर से एकदम जान ले कि भयवा हमरे। हम तो देख रेख तबो करत रहे, अब नाता खतम होइ गया, नाता खतम होइ गया। चढ़ाई, चढ़ाई नाता। अरे खाना वाना लिया जो। करे नदी गाड़े, हमका लेके अलगे रहबे कि नाय? हम तो कल के रात नीचे रह के। अगर तै हमका अलगे लेके ना रहबी, हम चली जाब नैहरे। अरे निकल ले। त निकल जो। अरे तू तो पूरा पोए नहीं आ, तू ही सब हमार नाश करती है। तोर चलिए नहीं रहा। हाँ, तोर चलिए है ना, रह के राखे रह, दुनू मिलक लेके रहो। बहन मारा मुँह से। कहाँ जाबे ताए? जाते नैहरे। अरे ऐसे चले जाबे नैहरे, कमवा के करे? कमवा तोर माई करिए, जन चढ़ाई बढ़ाई हमका मरवावत ही हरदम। देखी कैसे जात है ताई। हम नैहरे जाते हैं। देखी। हाँ, नैहरे निकल गए रे। जायद भैया, हाँ? अरे जब तक नैहरे रह, जान बचा रहे, निकले भाई, जायद कैसो। हाँ, चल, चल, खाना दे, चला। चल, चल, खाना दे। अरे बाप रे बाप। अरे माई रे माई। अरे माई हो माई, आ नहीं ननदिया रगरा क फोनवा कइले रहत, आ ना मोर सास ससुर गयल होत ओ मैया, आधा ही रस्तवा में हो गल एक्सीडेंटवा। आ हमरे कपारे से उठ गयल हमरे बूढ़ी बूढ़ा क सायावा हो रामा। का बा भौजी, कस रोवत है? हे भौजी। का भा रे? अरे कंडनी तै कहाँ से आ गई रे? हे भौजी, कैसे से बोलत है? माई बाबू कहाँ बाटे? माई! ए बाबू! माई बाबू के तो खाए गइलू। रोज घरे में रगड़ा, रोज घरे में माई हाउ झगड़ा लड़ाई कई कई के। फोन अरे तो हमरे घरे झगड़ा रे, तहार कौन दिक्कत? माई रे! अरे तोर बाप मतारी तो एकलौती बिटियावा रहलू हो रनिया। ए माई, ते कस रोवत है? खाए गेलू ना माई के, जौन झगड़वा कई के फोनवा करे रहलुआ ना, वही माई बाबू फनाए के हाली हाली जात रहना गाड़ी से। एक्सीडेंट होइ गल हमार सास ससुर के, कहाँ जाओ? हमार सास ससुर कहाँ मिलिया? हमका माई बाप जैसे मानत रहे रे मैया। रोवा मत, ई मगरमच्छ का आस मत देखावा। तोरे वजह से आज हमार सास ससुर दुनिया में ना है। तू चली जो, तो कहाँ चली चाहत है, जो भाग ए जो। भौजी, माई बाबू कहाँ बाटेन? माई बाबू के तो खाए चबाए गइलू हो राड़ो। जा भागा हटा हमरे। ए भौजी, तू तो बाटू, माई बाबू मर गए। ना, हम कुछ ना है तो जेकरे कारण त आवत रही, जेकरे कारण रहत रही, जेकरे कारण मार गुमान में रहत रही, हमार माई बाबू ओका त खाए चबाए गऊ। तू चली जा। ए भौजी, ऐसे ना बोल भौजी। चली जो ना, डंडा उठाई, भाग, ए भौजी, भाग, भाग, ए भौजी, भाग, भाग, जो, जो, ए भौजी, भाग। भौजी, अब हमार सास ससुर दुनिया माई बाबू, बाप, भौजाई भाई रहथिन, माई जाए दे भौजी, अब तोर कलेश हमरे घरे में मरन फैलाई देलस, तोर कलेश रोज के झगड़ा लड़ाई। अरे, का करे चली आई रे, तैं यहीं? हमरे के का करते चली आई? बाप तो खाई गए हमरे तो। हट। ए भैया, देखा, ऐसे ना बोला भैया तू। अरे, राय दे, तू अब चुप रह, तू जा रे, निकाल दा, नहीं तो जान ला, हमसे बुरा कोई ना चल, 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 ए भैया, देखा, भाई, भाई, मार नहीं, नहीं तो। ए भाई, तो सुनो, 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 मार नहीं। ए भाई, देखा, माई बाप, बात भाई। भाई भौजाई होतिन, भैया देखा ऐसे ना बोलो। जब बहिन ऐसन कंडाइन ना जो अपन घर ना संभाल पावे, अपन परिवार ना संभाल पावे, उ नैहरे के भरोसे रही? कै दिन नैहरे के भरोसे रहबू? रोज रगड़ा करत हो, हमनों के टेंशन में डाले हऊ। हे भैया देखा, रिश्ता ना तोड़ा, अब हम कुछ ना करब, हम भाई, हम कुछ सुने ना चाहते, तैं से नहीं जो, हमरे भाई, ये तो देखा, नहीं ना रही। देखा, माई बाबू बात तो ही ना भैया, जवान आप ना ऐसे ना बोला भौजी। के सर पर से साया उठवा देलू माई बाबू के ना, तोहके तो तोहर सास ससुर बाटे, हमरे के बा? हमरे तो हमार सास ससुर नाई बाटे ना। जब तक तोर माई बाबू रहन नैहरे में, तब तक तोर ये सब कुछ रहा, लेकिन ते माई बाबू खाई जाई, अब ते ये नियर यो, अब हम तोके देखे ना चाहत हई। हे भाई, देखा, बाबू कारण के हमका कुछ होइ जाए तो तू का देखिए तार भैया। हम तोर एक बात ना सुने चाहत हई। चल भाग, चल निकल, निकल, चल। हम ना जाब भैया, ऐसा ना करा। पकड़ के धकेल, ले चल, ले चल, ले चल, ले चल, ले चल, ले बाहर निकल, घर से बाहर, भगा। हे भैया। अरे का तू पकड़त रहे गोड़वा हमार? हे भैया। कहाँ से कहीं ते भाग गए? भैया, हमका माफ कर दे भैया। भैया, हमका माफ कर दे, हमसे गलती होइ गई भैया, बहुत बड़ी गलती। कौन गलती होइ गई? अरे भैया, हम नैहरे बहुत ज्यादा घमंड कर लेन, नैहरे घमंड ना करे के चाहिए। हमार माई बाबू मर गए, हमार भैया भौजी हमका भगाए दिहन, जौन होता अपन ससुराले हो, चाहे नीक हो, चाहे बेकार होए। अच्छा, समझ में आई गए? हाँ भैया, माफ कर दे भैया। दीदी कहाँ बाटी? कहीं नैहरे चढ़ाए में तो ना पड़ रहे का रे? ए, नाहीं भैया, हमार माई बाबू दोनों जने मर गए, हमार भैया भौजी कहीं ना तुझसे कौनो रिश्ता ना है ना। नैहरे चढ़ाए में पड़ा रहे ना? हाँ भैया, हमार माई बाबू हमका चढ़ाए रहे ने। अरे मोरे माई, जवन हमरे शक रहा, उ रियल रहा। ए भैया, अब ऐसन गलती कबो ना होए, हम कबो नैहरे घमंड ना करब। हाँ। नाहीं, हमार जवन है सब ये है, हमार ससुराल जवन है सब ये है। ठीक है, समझ में आई तो तोरे आइन वक्त पे। हाँ भैया, हम कैसन घूंघट काढ़ ले भाई, तब तो लड़त रहे। नाहीं भैया, आप हमार जेठ हैं ना, एकरे मारा। अच्छा, इज्जत करे सीख गए। हाँ भैया। ठीक है, जो अपने। भैया, माफ कर दे ना। हाँ, हाँ, माफ कर दे। सब माफ कर दे ना। हाँ, हाँ, माफ कर दे, लेकिन अब से सुधर जाए। हाँ भैया, अब ऐसे गलती कबो ना करब हम। कैसे तोर माई बाबू मर गए? हमार माई बाबू आवत रहे, उनका सबका एक्सीडेंट हो गया। चल ठीक है, तो घर में जो, हम जाते दुआर करे।